आप सबके अपने लाइव में स्वागत करते। बहुत तेज है। भैया, कोहिरा पड़ल है ऐसन कि गेहूं कुल तोपाई गेल हन। बचल हमही है खाली। हाय बोलो, हाय हाय। देखो, हाथ दिखाओ। ठंडी लगता, पूछा? जबरदस्त सोन सब खाए हैं। तीन, अरे, अरे। चोटी। का उनकर नाम है? इन्हन बिना मतलब के ढंग लियात हैं। ये चच्चा के देखी हो। ऊपर कैसे? हाय गाइस, हेलो गाइस, नमस्ते, प्रणाम। हम रुनझुन जौनपुरिया, आप सबका अपने लाइव में बहुत बहुत स्वागत है। तो भैया देखा, आज ठंडी बढ़ गई बाटे और हम एकदम बुढ़ियन की नाई बैठ के तपनी तापत हई। अब फिलहाल मतलब आधा बूढ़ तो होइ गए है, जब हमसे जवान जवान लोग तपनी तापत हैं। कौड़ा देखा, इनके सब कितना जड़ात बाटे। देखा, देखा। तो भाई जौन हो कि हम तो अबहीं नहाए धोए बैठी है, तनी से हाथ गोड़ सेकत रहे। तो आप सब कैसे हैं? और उम्मीद करत है कि मस्त होइहैं भैया, मजे में होइहैं। और ठंडी से भैया बच बचाई के रहिहैं तनी। ठंडी में मजा ये देता हूँ। ये। नमस्ते भैया, नमस्ते, नमस्ते। Good morning. और बताइए भैया, कहाँ से हैं आप? नहीं, ऐसे हमको साथे भी होगा। हम जिधर घूमेगा ना, धुआं उधर घूम जाएगा। जिधर बैठी हो, उधर धुआं, पता नहीं कौन दुश्मनी कर हो। जिधर घूमो, उधर जाइए। ये पागल। एक तो मन जल्दी लेता बेटा, पन्नी में से डिब्बा में। टाइम मजे ज्यादा होइ गया ना, 9:30, 10 बज गए। 10 बजे, 10 के ऊपर जाते हैं। 10:08 हो गया। अच्छा भैया, आप कोलकाता से हैं? बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। हमारे लाइव में आप सभी का स्वागत है, वेलकम है। तो भैया, जहाँ भी हुआ, मस्त हुआ, मजे में हुआ। और आप कोलकाता में हैं तो कोलकाता में महाकाली जी जौन हो कि सदैव दया दृष्टि बनाए रहें और रक्षा करत रहें। हाँ बेटू, डब्बा यार यहीं है बाहर में, देखा। तो भैया, अब यूपी में तो ठंडी बढ़ गई है, कोलकाता में कैसी ठंडी है, आप बताइए। ठंडी कुल जगह ऐसे ही बा। ठंडी तो ये कम। कोहिरवा त ऐसन परल हव, ऐसन परल हव कि मनइया एक्के बित्ता अब ना देखात है, हेराई जाइए। आ तू तो हमार देखात है। तोहार रोशनिया डबल है। हमार रोशनिया बहुत बेकार है, तोहा का पता? एक दिन वही कीड़ा रहा, सब देख रहा है, हमें देखाइता रहा। तोहे कीड़ा कम देखा ले। तो ही हमका देखाइता, तू कौन कीड़ा से कम? देखा, देखा, हम देखात ना है, तब काहे कहू तू देखात है? तू जौन कहा एक बित्ता पे। बहुत बहुत धन्यवाद भैया, thank you. पता न काहे तू हमसे बहस करे लगत है। तू हमसे बहस आप करत है। वीडियो देखत हैं, आपके आवाज पसंद बाटे। हरदम मूड में रही हमसे। तो बहुत बहुत धन्यवाद। जहाँ भी रहा, खुश रहे, मस्त रहे, स्वस्थ रहे, मजे में रहे। गदाई धई के व्यस्त रहे। रजाई धई के व्यस्त रहा। अरे, हुड़का मुधिया ले सके। स्वस्थ रहा, मस्त रहा, रजाई में व्यस्त रहा। जाए दे, जाए दे, जाए दे, भैया, वीडियो देखत हैं चैनल पे, कॉमेडी वीडियो। फिलहाल तो चैनल बहुत दिन से, मतलब, वीडियो पर ना डालत रहे, लेकिन अब लगातार ए पर काम होए, शूटिंग चालू बाटे और शॉर्ट, लॉन्ग सब वीडियो अब आप सबके देखे के मिले। बहुत अच्छा लगता है। कहते हैं, आप लोगों का बोली बहुत अच्छा लगता है। आप लोग प्यार आशीर्वाद बनाए रखिए। आप सभी के थोड़े थोड़े प्यार की जरूरत है, आशीर्वाद की जरूरत है। आप लोग ऐसे ही बने रहिए। इतना, इतना दे देंगे तो इतना हो जाए। दतवा में का गया मुंकू, तो इतना दांत आई गया आगे। को मुंकू? वो सूते, ओकर आँख बतावत है, सूते, शांत होके सूते। अरे मनोज भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका, आप जो वीडियो देखते हैं। आप वीडियो पर भी कमेंट करिए तो हमें और अच्छा लगेगा। और तहे दिल से धन्यवाद आपका कि आप वीडियो देखते हैं। अरे यार, भुला दू एकदम। कुछ भी अंगवा दी। आई कोई भी जाओ जाता। आप लोग वीडियो देखिए और वीडियो का आनंद लीजिए और वीडियो में क्या कमी है, कैसा वीडियो चाहिए, कैसा वीडियो अच्छा लगता है, आप कमेंट के जरिए हमें बताइए कि हाँ भाभी जी ऐसा वीडियो बनाइए। ऐसा बनाइए, ऐसा बनाइए। हाँ, हम देखते हैं, बहुत अच्छा लगता है। प्रीति आती? प्रीति? का फोन लगावत है? भैया, बाकी लोग जो जुड़े हैं, वो लोग कमेंट नहीं कर रहे हैं, तो आप लोग से रिक्वेस्ट है कि आप लोग भी कमेंट करिए और बात करिए। लाइव को लाइक करिए। और लाइव को लाइक कर दीजिए। आप कमेंट नहीं करेंगे तो हम कैसे जान पाएंगे आप कहाँ से हैं, कौन हैं? तो आप कमेंट करिए। देखिए, हमारे मनोज भैया बहुत सारे कमेंट किए हैं, कब से बात किए हैं। आप लोग भी कमेंट करिए। बहुत मजे टाइम हो गया ज्यादा ना। 12 बज गए। 12 बज के 37 मिनट। अबे ले ले। रुको बेटा, रुको, आओ इधर देखो, देखो। या चिट्टी। तो भैया देखा, ये है पतोह, अब देखा कुंवार होइ गए हैं। 11-12 बजे के बाद जौन बियाह होइ जात है, बियाह होइ जात है, फिर एकरे 4 बजे के बाद बियाह गाओ। 4 बजे के बाद बंद, रात भर कुंवार रहथिन और दिन भर जौन हो दुल्हन रहथिन। भौजी, आपसे एक शिकायत है, आप लोग एक ही जगह पर बैठ के पूरा वीडियो बना देती हैं, थोड़ा अलग-अलग। अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद बताने के लिए। क्या करें, आगे से ध्यान देंगे हम लोग। आगे से ध्यान देंगे, आप जैसा बोलेंगे वीडियो हम वैसा लाएंगे। बस आप लोग थोड़ा थोड़ा प्यार बनाए रखिए, बहुत थोड़ा सा भैया, इतना प्यार देंगे तो बहुत बड़ा हो जाए। तो आप लोग वीडियो में बना रहिए और जौन कमी रहे ओके बताइए और कैसन वीडियो चाहत ओके बताइए। आप लोग के लिए वीडियो हम तत्काल बनाइब और तत्पर काम करे बदे तैयार रहबे। तो अब से लोकेशन थोड़ा हम चेंज करके भी बनाइब। थोड़ा सा भैया का है कि कुछ पर्सनली प्रॉब्लम के नाते ज़्यादा भाग दौड़ में वीडियो ना बनाई पाइत। और फिलहाल आप सबके अगर आशीर्वाद रहे, प्यार रहे, तो बहुत जल्द से जल्द वो प्रॉब्लम अगर ख़त्म होए तो भाग दौड़ ज़्यादा जैसे कहिए आप सब वीडियो ऐसे आप सबके मिलत रहे। अब प्रॉब्लम भैया का जौन है कि देखते ही होइहैं वीडियो, वीडियो देखते ही होइहैं, तो आपके भतीजे या भतीजा जौन हो कि आवे वाला है, तो भैया अब उतना डाक कूद ना कर पाइब ना। तो थोड़ा सा बच बचाई के अपन बैठ के बनाई लेइत है। 44। 44, 47, 46, 47, 46, 50। तो ये नहीं भैया। तो भैया, बाकी लोग जो जुड़े हैं, आप सभी से रिक्वेस्ट है कि हमारे लाइव में आप सभी का वेलकम है, सभी का स्वागत है भैया। बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद। आप लोग जो हमारे लाइव में जुड़े हुए हैं और आप बात कीजिए, जैसे जुड़े हैं आप वैसे ही बात कीजिए, कमेंट करिए, तभी तो हम जान पाएंगे कि हमारे कौन से भैया बहनें, हमें चाहने वाले कहाँ से जुड़े हुए हैं। चालू है। जवानी बाटे खतरा। देखी, का चालू? नेट। कि रोज कोर्ट के सपोर्ट नाही चाही पिया, हमके एक बोरा मोट और देखा भैया, चाही पिया। उहे देखा, वो हैं, बबुओ हैं, मतलब ससुरो हैं और दुल्हा हैं उन सबकर। ये हमेशा दुल्हा बन जाते हैं। हाँ। हमार बियाह नहीं ज्यादा होता है। रोज होत, रोज छुट्टी छुट्टा हो जात, तलाक हो जाता है। रोज बियाह करी तो घर एको दिन ना जाती हमरे। ये हमार बिट्टी है, देखा, ये हमें हरदम मारत रहत है। जाइए भैया, बहुत बहुत धन्यवाद। समय बहुत कीमती होता है, आपने इतना समय दिया और जितना टाइम रहे, आपने इतना समय दिया, हमारे साथ बात की, हमें बहुत अच्छा लगा भैया, बहुत खुशी मिली कि आपने अपना अमूल्य कीमती समय इतना दिया। तो बहुत बहुत धन्यवाद। जाइए, आपका समय हो गया होगा काम पे जाने के लिए, तो आप बिल्कुल जाइए। नमस्ते, नमस्ते। साफ ना दिखत है। नेटवा धीरे है का बच्चा? आप कुछ नहीं रहा। मनोज। भैया, बाकी लोग जुड़ के का देखत है यार? ना कमेंट करत है। अच्छा, आवा, आगी तपाई दे यार, देखा, जलत बाटे, तापत जा फटाफट। सेक ले जा, सेक ले जा भैया, ठंडी नहीं तो लग जाए। जे बाहरे होई, ओके ही सुविधा ना मिलत होई, कम से कम ताप ले जाए से। अगियो बहुत धीरे होई गल। तो बाकी लोग जो जुड़े, आप सबसे रिक्वेस्ट है कि आप प्यारा सा कमेंट जरूर करिए कि आप कहाँ से हैं, कैसे हैं। क्यों ना करे थे? नेट चलत है तब उतना बता रहा। काका जब जा हो सब जने कमेंट जल्दी जल्दी। मोबाइल हिलावा ज्यादा जी। बहुत हिले होता है। कुछ खरियाता ही ना हो। ना खरिया। कौने में? सनलाइट यह बगल से है, मोबाइल पकड़े हुए बगल से ऊपर। इधर बदरिया है, कोहरवा आवे सही है। अम्मा थोड़ी सी। अम्मा जे अम्मा ना आवत है। हेयर तो एकदम अथुआ बन जात है। वह प्रॉब्लम है। यही तो ना जुड़े थे सब। मुँहवा साफ दिखी तब तो सब कमेंट करी। ना देखा तुम मन? ना देखा या देखा। फिर भी भाई क्लियर करने सारा फिर भी। कोहरवा के नाते लागत ना, हाँ। एंगल चेंज करबे न करबू, उहे प्रॉब्लम हो जोन बता। हम हटी? हाँ। मोबाइल में से लियो, हम हट जाते भैया, हमें देख के जरत जाता, हम जाते हैं। कौनी ओर जाई बता, कितना दूरी बनाई? और भागा। यार जाने। भाग जा, भाग जा। भाग जा, भागा। सीट खाली मिले। सबकर वेलकम बा भैया, स्वागत बाटे। जितना जने लाइव में जुड़ा हन भैया, आप लोग कमेंट नाहीं करत हन, तो आप लोग कमेंट कर दें प्यारा प्यारा। सुबह सुबह सबको गुड मॉर्निंग। देखा। अरे यार, मौसमवा सही है ना? हाँ, तो सही अब दिक्कत हो। गलत टाइम पे आई, तो अरे मौसम का नहीं, केहू में नेटवर्क पकड़त हो, तो हूँ नेटवर्क का चली, तो वो ऐसे ही आवत हो। मौसमवा ना सही हो, कोहरा हो तो का होए? अब ना रही है डबल लाइन, डबल लाइन करे पहले रहल जब। अब तो आधा करो। तो अपन लइके चलाई दा। तो मौसम नहीं सही है। तो भैया, आप लोग अगर चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब कीजिए और चैनल पे जाइए, वीडियो देखिए और वीडियो में आता है, आप लोग कमेंट जरूर करिएगा। मौसम तो मजे गड़बड़ बाटे भैया, अब ठंडी बढ़त बाटे। भाई, ये देखिए, कुछ हमारे टीम के लोग बैठे हुए हैं और ये कभी मेरा पति बन जाता है, कभी हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम। मैं आकाश यादव, आप सबका बहुत बहुत स्वागत है। तो भैया, आप लोग भारी से भारी संख्या में जुड़े हुए हैं, फिर भी आप लोग कमेंट नहीं कर रहे हैं, तो आप लोग कमेंट कीजिए। और अब बैठब। ए, हाँ, बैठ गए। दही। आग लगो राजा परदेस के कमाई, आग लगो राजा परदेस के कमाई। केके भूख लग गई हो? अरे मोरे रजऊ के फँसइहैं, जे मोर पियऊ के फँसइहैं, ऊ सत भतरी कहइहैं ना। ना सही है ना, मौसमो ना सही है, दूसरे में ना सही आवत है ना, देखे वालन के लिए साफ ना दिखात है। चारा के पहचान नहीं पाए, देख के का करे। 17। जाने वाले लोग।